ई कटहर अटहर देखे हमार देहिये बरत है और कुछ नहीं। एक जनी बुढ़ंचो हमरे हिन जौन रोज नवा नवा आइटम लाए धरे रहिहैं। कहूँ कटहर बना दे, कहूँ कोहड़ा बना दे, कहूँ करैला बना दे, रोज नई नई फरमाइश। ई बुढ़ंचो के बहुत जीभ लल्लात है। अब का करे, अपने तो करे के रहबे नहीं करत है, खाली मुँह डोरा दिए और निकल लिहे। एक ठो हमरे बेटवा बाटे, हरदम पीछे पीछे लाग रहत है, ना कुछ कह पाई ना धय पाई। कैसो कैसो तो ओका फुसला के बैठाए हैं। अब पिए पिए करे लागी तो कटहर नहीं बड़हर बनाए दिए बूढ़ा खातिर। उनके दूनो जने तो निकर लिहिन आपन, कहे सुने खातिर चली जइहे खेते, चाहे बैठ के कहूँ बतुआते हुए राही में। हमार तो जीव कचाइ गया है यहाँ घर से, रोज बनावा खियावा माजा सैता, कहियो छुट्टी ना मिलल कि कहियो मिल जाए। मम्मी, मम्मी, ये मम्मी। का भे उछिन्न गाड़ो, तू फिर उठ गयो? तोका बैठा रहन, कह रहनी खटिया बैठा रहो। मम्मी, 2 ठो रुपया दे दे, जाई तो बिस्कुट आने। उछिन्न काटो, हम रुपया धरे हैं? कमा के दिए हमें तोहर बाप? जा तो नहीं ओनी बूढ़ा से मांगो, जेका कमा कमा तोहर बाप दिया था। आई रे मोरे मैया, फिर रोवे लाग दहिजरा का पूत। कही तो चुप हो जा, चुप हो जा, ने बही चक्कुए से ना मारब तहन नकुनवे कट जाई। बुढ़ंचा निकल गई, का जानी कहाँ घूमे। नहीं कि एक लड़िका बैठ के वही खेलाई। अब हम लड़िका संभारी कि चली खाब बनाई। कट तो नहीं बाकी कट जाई। अब्बा हमरे गुस्सा लागे तो ऐसे खड़े चुराई देवे, हाँ। निकोल निकोल खाइए घर भर आपन। कहन दाल भात बनाइ दिए तो बुढ़ंचा कटहर लाई धरे, कटहर। यहमें 12 दाई तेल लगा, तब्बो नहीं कटत है। एक तो तेल एमन लगा दिन और सरके लागे। फिर तू पेपियाना उछिन्न गाड़ो। जा भाग, जा भाग, ऐसे बैठ खटिया, जा भाग, जा बैठ जा, नहीं तो अब देब दू तीन कंटाप। खूब खींच खींच। हाँ, अब बैठा रहो मनई हतिन वहीस। एन्हे चपराहो करे ठौक दिन भर पैसा चाही दिन भर। कही था दाल भात खाइ लियो, पेट भर जाई, नाई खाई है तब। कहाँ पाई इतना पैसा? ये हरदम तो 2-2, 3-3 रुपया दे जाए, तू दुकान पे जीभ चटोरी करो। बित्ता भर के है ना, और हाथ भर के जीभ बा तोहार। अब की फिर मिलाना ना, तो अब कर दिया खाए भर के। हाँ, हाँ, जा कटऊ। है नहीं ते दिमाग खराब करके धर दिया है। आइसक्रीम ले लो, आइसक्रीम रबड़ी मलाई वाला ले लो लड़के, आइसक्रीम ले लो, रबड़ी मलाई खाइ लियो। मम्मी, ए मम्मी, आइसक्रीम खाबे। ले दे मम्मी, ले दे मम्मी, आइसक्रीम ले दे। ले दे मम्मी, ले दे। क्या बहिनी, उछिन्न गाड़ो मलइयो वाले 24 घंटा पहुंचे रहत, पो, पो, पो करत। दिन भर भुआ, भुआ, पो, पो करे रही है गाँव भर में। यो हैजा काटा, का जानी कौने घड़ी में आज पहुंच गया। ना हमरे लगे को पैसा, ना कुछ। खाइ लो लड़के रबड़ी मलाई। हे रबड़ी मलाई वाले, का तू रोजे रोजे पहुंचा रहा था दुआरी पे? लड़के दौड़ा था 24 घंटा। केतना पैसा रहा कि हरदम मलाई खियावा करे लड़कन के? अरे ना लिया खाता ना लियो बहिनी, काहे गुस्सात हो? चुपाई मारे खड़ा रहा, नहीं तो देब एक थप्पड़ जाए गिरबो हरियन तू। हाँ नहीं ते। अब जा तो नहीं, का खड़ा होके देखा तो बकची कवाई ऐसे। अरे मोरी मैया, ई तो लोटे लाग दहिजरा के पुतवा। हमका मलाई नाहीं ले दिया, हम ऐसे लोटा, कपड़ा उपड़ा कुल गंदा कर लेवा। ऐसे लोटा, माटी उटी लगा दे कपड़ा उपड़ा में, हमें मलाई चाहे। अरे मोरे बहिनी, अब का करी? अच्छा उठ, उठ, रो ना, उठ, उठ, चल दे मलाई खवाई, चल उठ, चल दिया दे, उठ। नाहीं तो दिया बनाई पैसा जितना कहा तू, नहीं देबे। नाहीं देबे, हे भैया, हे देबे, चला खवा दी मलाई, चला खवा दी। उठा, उठा हमार बाबू, उठा। हे मलाई वाले भैया, रुका, रुका, दे दो एक ठो हमरे बेटवा का मलइया, दे दियो। गजब मेहरारू ही भैया, एक तो भगावत थी, फिर कहते दे दो हमरे बेटवा का मलइया। आवा छोटू, आवा, दी मलाई, आवा। जा कलुआ, जा, ले ले मलाई, जा। का बताई बहिनी, पैसा तो हइये नहीं है हमरे लगे। का दी मलइया वाले के? हाँ, धनवा तो कटाए घर में धरा दाए हुए के। उ तो हमरे सुधिये में नहीं रहा। चल थी आधा बोरिया दे देबे धान, कलुआ खियाइब, अपने खाब। हाँ बहिनी, ना हमार बूढ़े हिन, ना हमार दुनो जेठनिये हिन घरा। चली था चुप्पे से बेचब धान और खाब मलाई। अन्ना उजरका वाले दिया जिन मलइया रहा था। लियो, ये वाली हो? हाँ, हाँ, चाचा, ये वाली हो, ये वाली। अब का करी, जब नाई है पैसा तो धनवे सही। लियो मलाई वाली, लियो धनवा, अब दियो मलाई। आही रे मोरे मैया, का रे दक्षिणाही, ते धान बेच के मलाई लियत है? अरे मोरी मैया रे मैया, ई तो हमार मोटकी जेठनिया आई गई, खौलरवा हथी नंदनवा। अच्छा, अब समझे न, तब्बे तो कही कहाँ से रोज नमकीन, दालमोट, बिस्कुट कटात है। हमरे सब खेते चली जाई था, तो ये धान बेच बेच मजे से खात न कुल चीज खरीद खरीद। दक्षिणहा भतार काटो, बेचा धान बेचा। आज ना बुढ़िया से बता दियन तो कहो, हाँ। आज बुढ़िया से ना भद्रा तहार उतरवाइन हमरे सब तो कहो। अरे हमार बड़की जीजी, बुढ़िया से ना बतायो, बुढ़िया से ना बतायो, बड़की जीजी ना बतायो, नहीं तो बुढ़िया हमार सब टिका टिका ढारी। ये कलवा विद्वान ना, तब हम धनवा बेची तो बड़की जीजी, ना तब कहियो बेची तो जितना ही। ये बड़की जीजी, बहुत बढ़िया मलाई है। हाँ, एक दिन हम खाए रहन यह मलइया। आ जीजी बुढ़िया बाटे नाई, हम तो कहत हई चला सब जनी खावा जा मलाई, यह धनवा बेच के। हाँ। ए जीजी, हमरो मना कहत मलइया खाए के। आखिर बड़की जीजी, अपने सब इतना मेहनत लेके धान काटे हन, दवाए हन, ढोएन है, तो थोड़ थार गेहुआ बेच के मलाई खा ले तो कौन बड़ा बात हो जाई? हाँ रे ललकी, तो सही कहत है। चल खावा जा मलाई कुल मिला। अब बुढ़िया कहूँ देख ली तो, अब बूढ़ा टूढ़ा गई चूल्हे के भाड़ में। दे दे दखिनाही, दे दे धनवा कुल दे दे। आ चल खावा जा बैठ के खूब मलाई। हाँ जिज्जी, अबहिन किहे किहू मन के बात। हे मलाई वाले, लावा हिम दे मलइया। आ दई के यहाँ से जल्दी जा, नहीं तो हमार बुढ़िया आ जाए तो तुहा गरियइबो करी। अरे खाई लो जिज्जी, खाई लो हाली हाली, नहीं तो बुढ़िया आ जाए। अरे जा दखिनहा बहिनी, खाते तो हन हमरे, और कितना हाली हाली खाई दादा। आहा, मजा आई गया, मजा। अरे जिज्जी, जल्दी जल्दी खा, हम तो कहे थे अब बुढ़िया आ जाए तो आफत हो जाए, आफत। कौन आफत हो जाए, कौन? आय? दखिनहा भतार काटो, सुधे से खाए ना दिया थी ना, है नहीं ते। मार डरवाए जाथिन, डरवाए जाथिन, डरवाए जाथिन। और दिन नहीं बूढ़ा टूढ़ा, कौन शेर सिंह है इनका बूढ़ा, उड़ा दिया तो पे सामने। वैसे बुढ़िया के हम डराई था थोड़ो, है? वो तो मुँह कुछ बोलित नहीं। कहित का बोली? बूढ़ पुरनिया भइन, कहूँ सदमा दमा लाग जाता, बूढ़ो हो ठू जीव के बवाल। वो हमरे इनके झेले के पड़ी। और कहूँ बुढ़न तक डराई था? अरे जिज्जी, तू ही भर नहीं, हमहू नहीं डराई था बूढ़ा के। बूढ़ा जौन कहे ललकी बड़ी नीक है, कुछ बोलत नहीं। ये हमारे नहीं बोलेला कि बुढ़िया रुपया पैसा धरे ही। ज्यादा बोलब तब खुद यही नहीं। नहीं तो हमरे गुस्सा इतना जोरे लागत है बुढ़िया के ऊपर कि मन कहा था कि ये गजा पकड़ के दबाई थी, वही लागे मरी जाए बुढ़िया। हाँ हो ललका जिज्जी, सही कहा थियो। वही के मारे हमहू तो बुढ़न जी कुछ नहीं बोलित कि जर जेवर धरे ही बुढ़िया ढेर कुल्ले गाड़ी गाड़। अब बोलब ज्यादा झगड़ा वगड़ा कर तो बुढ़िया दिया ही नहीं आपको। कुल अपने बिटियन के दे दी उठाए उठाए। और बूढ़ा टूढ़ा के डरात है? ई बड़की जिज्जी का मुँह बाय के दिया खाथिन? काहे ने खा तू मलइया बड़की जिज्जी? अरे दखिनाही, का भर बड़की जिज्जी? जैसे लागत है बाघ हो गई यहाँ। इतना डरानी हूँ मार। ओ हरियन देख दखिनाही, ओ हरियन। अरे देख ना रे भतार काटी, मंगे धावनी देख ओ हरियन। कोनो बाघ वाघ ना यहाँ, बड़की बघवा आई, देख ओ हरियन। अरे दखिनाही, देख ले तनी भवा हरियन, देख ले। अरे मोरी मैया रे, ई बुढ़िया कब आई खड़ी होई गई दादा, हम तो देख ही नहीं पाएन।